कल्लू हो, ई बताओ, तोहार अम्मा जनिहैं नाई तू हम्मे लइ जात हो मेलवा देखावे? अच्छा ई बताओ फुलगेना, हमार मम्मी जब जान पइहैं तब ना हम्मे बोलिहैं कि फुलगेना के लइ गए मेला देखावे। अरे तो कलुआ, एक बात ते हमें बताओ, साइकिलिया ले आए होते चाहे स्कूटिया ले आए होते, ई कुल ले आए बाटे, जान पइहैं तो बोलिहैं नाई? अइसन है ना फुलगेना, ये पे बैठी हूँ ना तो हमें पता नाई काहे नदिया पार के फिल्म के बहुत याद आवत बा, फीलिंग आवत है कि वही गाना चलत तो बहुत बढ़िया रहा, तो वह गाना तनी सुनाई देती हूँ। अच्छा, अरे दादा रे। हे तो फुलगेना, वह नदिया पार वाला गाना सुनाई दो, कौने दिशा में लेके वाला। अरे कौने दिशा में लेके चला रे कलुआ, कौने दिशा में लेके चला रे कलुआ, हे ठहर ठहर, ए सुहानी सी डगर जरा देखन दे, देखन दे, कौन दिशा में लेके चला रे कलुआ, कौन दिशा में। अरे फुलगेना, तू तो गाना गाई के ना हमार जान ले लिहियो। मना कहत है यहीं रह जाई, मेला वाला के भाड़ में। नहीं, नहीं, होशियारी हमसे ना करो, जाने हो, हमें मेलवा लेके चलाओ। तू तो चाहत हो कि हम यहीं से लौट जाई। हाँ, मेलवा चलाओ। अरे फुलगेना, तुहें इतने शौक से हम मेला ले जाई थे, तू ले कहा तू हमार जाए मने नहीं है। नाही कल्लू, ऐसन बात नाही है। अच्छा ये बताओ, लई तो चलत हो, लेकिन काव काव मेला में हमें कति खरीदबो कल्लू? चलो ऐसन है ना, तो पहिले चली के गरम गरम जिलेबी खावा जाई, फिर ना खोंचा खावा जाई, और ओकरे बाद में दुई दोना फुलकी खावा जाई। जब ई खइही के रहा, तो इही अपने गँउवा चौराहा पे नाई खाइ ली, का करे मेला जाए दिया खाए? अरे महाराज, तो बतइबू काव करे खाए, हम्मे काव खाए खाए, काव नाई खाए खाए? जान दइ दी हम यहीं आपन। नाई जान ना तू दियो, मेला में चलो, बिसात खाना के दुकानी पे खड़ा हो तू, सबसे बड़की वाले दुकान पे, वहीं बताइब काव काव खरीदे खाए। चड्ढी बंडी तो नाई खरीदे खाए? हाय रे बाप, आ दहिजरा क पूत करेठवा, ई का कहत है रे? करियवा, दहिजरा क पूत तै सुधरबे नाई। अरे नाई हो फुलगेना, जैसे कि सुनत उनत नाई बाय, के सथवा बाय नाई, यही नाते कहि दिहन। तुहू तो नाई कह पावत ही दुकनिया जब जात हो। नाई, नाई, हम्मे ई कुल नाई खरीदे खाए, हम्मे नीक के ठु काजर खरीदे खाए, मरकहवा वाला, आ लिपस्टिक खरीदे खाए, बिंदी खरीदे खाए, चूड़िया खरीदे खाए, अब बार में लगावे वाला गहना खरीदे खाए और चिमटी खरीदे खाए। हाय रे बाप रे बाप रे बाप, ई तो 10 रुपया हम मांग मांग के लेके आ रहे हैं, कहें चलो चाट वाट खवाई देबे, ई तो कुलिये पूरा जराई दिहिस है। हाय रे बाप। का हो रे कलुआ, तोर पेट वेट पिरात है का तो कर? अरे नहीं, अरे हमार पेट नाई पिरात है, जीव पिरात है जीव। का करी यार, कुछ समझ में नाई आवत है। फुलगेना, पता नाई काहे हमार पेट गुड़गुड़ाए लागी, इतना पिराए लागे, इतना पिराए लागे कि काव कही तुमसे हम। अब तो फुलगेना मेला में नाई जाए मिली, यहीं से लौट चला। एक बात बताई दी कलुआ, चल मेलवा में, ज्यादा नौटंकी ना कर, जाने कि नाई जाने। जैसे तोका सामान बताएन खरीदे के, वैसे तोर पेट गुड़गुड़ाए लागो, पिराए लागो। का करी भैया, बहुत बुरे बाझी गएन। तोहरो लोग नाई सोचत हो कि 10-20 रुपया दे देई। चली थाई बड़के बप्पा क मेला में हेरब, नाई तो सुखे मौसी क हेरब। चलो फुलगेना, जब तुहें हमरे बाते भरोसा नाई है, तब चलो अब काव कही। बड़की जिज्जी अबहीं काव कही, कलुआ नाई देखाए परा। काव कहिस रहा, आवे कहिस रहा? का करी बड़की जिज्जी, बड़ा हमरे टेंशन है, कहिस तो रहा कि चलो मम्मी आई थई हम। देखो अबहीं देखाए नाई परा, केकरे साथे चला गए। अरे जिज्जी, सिवलवा लोग कुल हेर आएन, लेकिन कहूँ नाई देखान। फुलगेना, दूर दूर तक पूरे मेला में कहूँ मम्मी काकी यो देखाए नाई परत ही। तो जाओ हेर आओ कल्लू कहाँ बाटी। बा फुलगेना, तू चाहत हो का यही मेला में दुई चार झापड़ पाई जाई? अरे कलुआ, तै यहाँ चढ़ा का करत है रे? अरे बड़के बप्पा, चढ़ के ऊपर तू ही देखत रहन कि तू कहाँ आयो। हम्मै हेरत रहे। का बात है? देख भाई, पैसा वैसा चाही तो हमरे लगे बाय ओए नाई। पहिले मैं सुन लियो। ऐसन है ना बड़के बप्पा, तू तो पैसवे के मरा जात हो, हाँ नाई तो। ऐसन है ना, काकी आई ही कुतुबपुर भाग संगरी घूमत रहे हो, तो हम देख लिहन बड़के बप्पा, तो अब हमरे पेटवा में ऐसे उबाल मचाए रहा है, उबाल मचाए रहा है एकदम कि हम बड़की अम्मा के बताई, बड़की अम्मा के बताई। तो हम कहेन कि बड़की अम्मा के बताई, तो हम कहेन ना, बड़की अम्मा के नाई, पहिले बड़के बप्पा के बताई, और बड़के बप्पा कहिहैं तो बड़की मम्मी के बताई। ये सारे नहीं कहे, तै मेला देखे आए है कि हमार जासूसी करे आए है रे कमीनवा? अच्छा ठीक बा बड़के बप्पा ना, तो अब हम कमीना है तो अब हम जाई थे बड़की अम्मा के लगे, अब खाए पिए कत्ती तो जुगाड़ हमें कुछ करही के पड़ी ना। अब काव कही, अगर हम यस जाने होइत कि सार कलुआ आए बा ना, तो हम मेला से रास्ता बदल दिहे होइत, चाहे अइबे नाई करे होइत। न जानी कहाँ से सारी नजर गड़ाए रहत है। अच्छा ठीक बा भैया, 10 रुपया लइ ले और चाट फुल्की खाई ले। ठीक है, अब तो खुश? ऐसन है बड़के बप्पा ना, ई तो आम रेट हुए। तो आज तो मेला देखे आ हो, पुरबहक लेके आ हो, तब जान लियो मेला में कितना खर्चा हुअत है। नहीं, नहीं, सारे तोरे कहे के मतलब का है, हाँ? मतलब का हो, बताओ। ऐसन है बड़के बप्पा ना, देख लियो साथ में फुलगेनो आही, तब पूछ लियो ये कवन कवन फरमाइश करे ही। अब तोहार इज्जत नाई हम बचावे क है, हमें आपन इज्जत बचावे क है। देख सारे, हम 20 रुपये से 1 रुपया ज्यादा नाई देब, जाने? हाँ। अब बड़के बप्पा आपन इज्जत बचाई कि तोहार इज्जत बचाई, अब जान लियो। अब जाए बड़की मम्मी से कहबे तो वहाँ ढेर रुपया मिल जाई। ऐसन है बड़के बप्पा ना, तब यही मेलवा में एक बात बता दी, तुहाँ कूटे लगिहैं, तो अब वसे ज्यादा तो कुटाई तोहार पूरे मेलवा के अगर टिकट लगाई देब ना, तो वसे ज्यादा पैसा हमें मिल जाई तोहार कुटाई देख के। एक काम करना सारे ना, चल तोर हम फुलगेनवा जौन जौन फरमाइश करे ही ओका कुल खरीदवाई दीथे, ते सारे हमार पिंड छोड़, नहीं मेला में ते हमें सारी बेइज्जत करवाई देबे। चलो भैया, आज तो हमारी इज्जत बचा, नहीं तो हम तो सोचे रहेन हमरे इज्जत नहीं बची। चलो बड़के बप्पा, अब ओकर कुल सामान खरीदवाई दियो, हमें कुछ खियाए पियाए दियो। एकरे अलावा हमें कुछ नहीं चाहिए बड़के बप्पा। हम बहुत शरीफ आदमी है, तू झूठे हमें कमीना कहत हो। हाँ, हाँ, वो तो सब तोका जानत है, कितना ते कमीना है, कितना ईमानदार है, कितना काव है, कितना काव है, कुल सब जानत बा। अब बप्पा मुँह हमार ना खोलवाओ, जाने हो ना, अब यही मेला में कहे लागी तो बहुत कुछ होई जाई। चलो एका हटाओ, चलो अब मेला देखे चला जाए।